हे भैया, हे, यही देखो गएन है जिला अस्पताल देखावे, तो डॉक्टर का पर्चवा दिहन, तो कहिन कुछ गड़बड़ है। हाँ। चिंतित, तो देखो का गड़बड़ाई गा। अरे बाप रे। ई जानी नहीं पाएन का। उषा शुक्ला के नाम है? हमरे नउआ है। ई तोहर नाम हो कि तोरे बिटिया के हुए? हमरे हुए। अच्छा, कै साल का हो तू? 16। 16 साल का? अच्छा। अब 16वा लाग है। अच्छा। तब का गड़बड़ाई गा मन? और लड़के बच्चे हैं? हाँ। कै ठो? तीन। अच्छा, अच्छा। मतलब बड़कवा कितना साल का है? लड़कवा 10 साल का है, बिटिया 5 साल का है, एक ठो भी रेंगत है। अच्छा, तब, अच्छा, तब तू 5 साल का रही, तब लड़कवा भा है?